बाबा बतावा करत रहे। एक छोटी सी कहानी भैया कि एक गाँव में चोरी होइ गई। एक गाँव में चोरी भय, और पहले के जमाना कबो जो है, पहले या आज ये 100, 112, 109, ये सब नहीं रहा भैया। पहले जब कबो दिन दोपहरी बीतते, जब थाने खबर पहुँचते, तो हुआँ दरोगा साहब भाई जीप से अउते, चौं चौं, चौं चौं करत। अब गाँव में भैया प्रधान जी के द्वारे बैठक होत है, बस सब जने बैठत जाती। तो भैया खबर पहुँची थाने, तो दरोगा साहब आए भैया। यार, जौन दरोगा की देख के घुड़क दे तो कहा मनई हम कह दिए। अब बैठत गए भैया प्रधान के दुआरे। अब पूछताछ भई, तो दरोगा साहब पूछिन, बुलाइन अपने कांस्टेबल का, हवलदार का, कहने, "हाँ, पूछो, किसी ने कुछ देखा? अरे, चोरी हुई है, किसी ने कुछ देखा तो होगा।" तो भाई एकदम सन्नाटा। अरे, धइ के घुड़ुक के बोले, कहो कि चून ही निकरी, सब एकदम सनासन्न मामिला। कौनो बोला? फिर दरोगा साहब उठे, अपन आप की उठे भैया, कहें, "किसी ने कुछ देखा?" अब को देखे हुए तो बहुत कुछ बोल दिए। वतनी देर में भैया एक जने दादा उठे, अब उठे निहुरे निहुरे गए, इब हाथ जोड़े कहें, "साहेब, कुछ न कहो तो कहे हम बोली।" कहने, "बोल बे बुड्ढे, बोल, क्या देखा? क्या देखा तुमने? यहाँ सब और बैठे हैं और किसी ने कुछ नहीं देखा, तुमने देखा है?" तो कहें, "हाँ साहब, हम देखे ना।" कहें, "क्या देखा, बताओ।" अब दादा बतावे लागे, भैया, इका ध्यान से सुनत जाओ भाई, दादा देखिन का। अब दादा कहा, "साहेब, वह 12, 12:30 या साहेब, वह आधी रात बीते वाली रही, या बीत गो है साहब, भिनौखा हुए वाला।" कहें, "ये भिनौखा उनौखा क्या होता है? सही से बोल।" कहें, "साहेब, लमसम 1 ओक बजत रहा होई साहेब।" कहें, "अच्छा जी, क्या देखा फिर?" कहें, "साहेब, हमरे पेशाब लाग, हम साहेब उठेन, आँखें मिलमिलावत, मिलमिलावत।" कहें, "तो आगे क्या हुआ?" कहें, "साहेब, जब हम ऐसी ई कहती हुआ करें, सामने वाली बस जौन नियो भरी है साहेब, देखत करिहाँ को उत्तर नहीं हो। साहेब, उही के पीछे गए हम, और साहेब बैठेन, और साहेब बैठ के जैसे हम कई के उठेन है कि हमका लाग कुछ खड़बड़ान साहेब।" कहें, "खड़बड़ान क्या होता है?" कहें, "साहेब, लाग कुछ गिरा।" "अच्छा जी।" कहें, "तो क्या हुआ?" कहें, "साहेब, जैसे हम देखेन तो हमका लाग कि दुई मनई साहेब वैसी से वकरे।" कहें, "ये क्या होता है? वकर वकर क्या होता है? ये वकरे क्या होता है?" कहें, "साहेब, गुस्सा ना साहेब, देखो, नहीं बतौबो तो वो कुछ ना।" कहें, "चल बोल, अच्छा आगे बोल।" कहें, "साहेब, जैसे हम उनका देखेन, तैसे हम ऐसी वकर गेन, जौने वे हमका वकरे ना पावे। और साहेब, जब तक हम देखी तब तक साहेब ऐसे दिवाली पर से दू जने वैसी वकरे और दू जने उधर से वो ऐसी वकर गए। और एक थोरे साहेब हमई कहती वकरा और लेके गुम्मा हमई कहती वाई साहेब, हम तुरंते वकर गए। हम कहन कि हम हाथ जोड़े, हम कहन, हम साहेब कहते वकरबे ना, हम हाथ जोड़े ना कि हमका मारे वाले ना, हम वकरबे ना भैया कहूँ। और साहेब हम कहा वकर देन, हम साहेब वकरबे ना करी।" ये इतना सुनते तो दरोगा के देही में आग लाग गए। "अच्छा बुड्ढे, क्या लगा रखा वकर वकर, ये वकर वकर क्या होता है? रखो इसे, बिठाओ, ले चलो, इसने देखा है, वही बताएगा, सही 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 बताएगा सब ये क्या देखा है इसने।" अब लियो ले। दादा बैठेन बैठाए वकर गए, न कौनो मतलब न मुद्दा। तो भैया बोले बतलाए से पहले भाई हर जगह समझ लियो दो बातें कि कहाँ वकरे के, कहाँ नहीं वकरे के। पसंद आए तो यार लाइक और सब्सक्राइब कियो।